हेलो, हाँ गजोधर पांड़े। हाँ बनवारी भैया, नमस्ते। नमस्ते का तेल लियाई। पहिले ई बतावा, हमार साइकिल मांग के लइ गए रहा परसों, अबहीं तक काहे लौटाया ना हो? वही दिन तो कहत रहा कि जात ही ससुरारी, अब्बे संझा तक लौटि आउब, पहुँचाई दिया साइकिल अभिनव खाए। अब 2 दिन बीते वाला बा, अबहीं तक तू साइकिल हमार हमरे घरे नाहीं पहुँचाया। अरे बनवारी भैया, थोड़ी काम मा बाझा रहेन हो, यही के मारा नाहीं पहुँचाए पाएन। ये थोड़ी आलू आलू ढोए रहा हो, तो हम कहेन ई साइकिल ढोए ली तोहरे, जल्दी होइ जाए। अब मूड़े से कहाँ ढोए मिलत है साइत आलू। का? हमरे साइकिल से आलू बंडा ढोवत हा? कहो गजोधर, ई कौन बात भे? तोहका साइकिल दे रहेन ससुरारी जाए के ताईं, हम कहेन चला दई देई गरीब दुखिया मनई का। आ तू सारे लइ जाए के हमारे साइकिल से आलू बंडा ढोवत हा? अरे सारे, हमार साइकिलिया रहे कि खतम होइ जाए? अरे भैया, कुछु ना होए लालू, साइकिलिया में का होए, लोहे क चीज। कहत हई गजोधर, अब हमार मूड ना खराब करा, फट दही साइकिल लेके आ, जल्दी दिया हमें, हमें काम बा जरूरी। भैया, तुम्हें कवन काम? आ तू तो चार चक्का ले हा, आ चार चक्का चलावत हा, अब साइकिल से का करबा तू? सारे चाहे हमरे लगे चार चक्का हो चाहे 12 चक्का, तू पहिले हमार साइकिल लाके पहुँचावा हियाँ। बिना साइकिल के कहूँ बजारे उजारे ना जाए पावत हई हम। अरे भैया, तो चार चक्का से जाते ना बजारे? हाँ सारे, अब जाब चार चक्का से बजारे, पता लागे 5 रुपए के सब्जी खरीदे जाई, 500 के पेट्रोल ही लाग जाए। यही सारे तो ऐसे पेट्रोल के दाम बढ़त जात बा दिन पे दिन। ठीक बा भैया, फिर बिहान पहुँचाए दियो तोहार साइकिलिया। बिहान टिहान ना, हमार साइकिल सारे यही लागे पहुँचाओ हमरे घरे। देखत हा भैया, यस तो मनई परा है सारे दुनिया में। मांगे के रहे तो बहुत तेल लगइहैं सारे, ओकरी बाद सामान जब मिल जाए, फिर दिए के उनके सुध सेखा ना रहत। ए चुलबुला के बप्पा। अब का बा मोटका, तुहे कौन कमी बा? अरे चुलबुला के बप्पा, मेला लाग बाटे आज, मेला। बहुत बड़ा मेला लाग बा जानिया। मेला ठेला लाग बा त हम का करी मोटकऊ? अरे जीजा, करे का बा? ले चला वही गड़िया से हमें सबका मेला देखाए लावा। कौने गाड़ी जाई मेला देखवाए लाई तुहे? बनवारी पांड़े खाली ना आए, बहुत काम बा हमें। अबहीं मीटिंग में जाए के बा हमें। अरे जीजा, मीटिंग सीटिंग तो होता ही रहे, बाद में कर लिया मीटिंग। चला पहिले हमरे सबका मेलवा देखाए लावा। चौबीसों घंटा इनके बस मीटिंग ही चलती रहत है। का जानी कितना बड़ा नेता हो गया है ये। मोटकऊ, नेताई करब मामूली बात समझे हा? चौबीसों घंटा यहाँ 36 अकिल दौड़ावे के पड़त है, तब जाए के रुपया कमाए के मिलत है। वैसे ना आ जात नोट के गड्डी। अच्छा, ये अपन नेताई पेताई बाद में किया, आ चल के पहिले हमरे सबका मेला देखाए आवा। अरे जीजा, चलते मेला देखाए लौटे हमरे सबका। जीजा, बड़े दिन बाद तुमसे कहत है मेला देखावे का, चलो देखाए लावा। ए जीजा, चल के मेलवा देखाई दा। ए जीजा, चल के मेलवा देखाई दा। चल के चौकवा पे चाउमीन खियाई दा। का सढ़वाइन, तुहे तो हमेशा वह चाट चाउमीने लाग रहत है। आ सढ़वाइन, जनते ही नहीं है, ऐसे पेट्रोल कितना महंगा होइगा बा। अब भाई जात जात में 1-2 हजार के पेट्रोल ही लाग जाई। अरे जीजा, पेट्रोल के चिंता ना करा जाना, पेट्रोल दीदी भराई देंगे अपने पैसा से। हाँ? अरे बहिनी, ई का कहत है रे? अरे दीदी, हम जानी थी, वही दिन जीजा के थैली में से 5000 रुपया निकाले रहू, वही में से भराई दिए 2000 के पेट्रोल। अरे बहिनी, तै कहाँ से ताक झांक लगाए रहत है रे? अरे दीदी, हम देखे रहन तुम्हें। हाँ मोटकऊ, अगर पेट्रोल भरावत हो तो बतावा, लाई चली घुमाए लाई मेला। हाँ ठीक बा, ठीक बा, हम पेट्रोल भरवाई देब अपने पैसा से। चला चला, तैयार हो जल्दी। चला दीदी, अपने सब जल्दी तैयार हो जाई, मेकअप वेकअप कर ले। हाँ हाँ, चल बहिनी, चल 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 जल्दी। हाँ जीजा, तो अब हमरे सब आ गए 5 मिनट में तैयार होइके। हाँ हाँ, जल्दी से तैयार होइके आवा, 5 मिनट के बदले 5 घंटा ना लगाई दिहू। हाँ हाँ, ठीक बा, ठीक बा जीजा। वैसे भैया, मेलवा देखे के तो हमरा बड़ा मन करत रहा, लेकिन भैया, यही पेट्रोलवा के महंगाई देख के भाई हमार हिम्मत ही ना होत रही। उ तो ठीक बा भैया कि मटकी मान गए, अब पेट्रोल भराइन दे मटकी, चलत हई भैया चार चक्का से बैठ के मस्त मेला देखब। हाँ यार, BMW कार से जाब तो भौकालो रहे, मेला भर के मनई हमहिन का देखिए। चल यार, करवा थोड़ी पोछ ओछ लेई, बढ़िया चमकाए लागे तौने। भैया, तब तक तोहरे सब एक काम करा, वीडियोवा का भैया लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जा। भैया, अबहीं पूरा वीडियो देखत जाया, काहे से आगे बहुत मजा आवे वाला बा। ई का रे, गठरी वठरी लइके निकरा है? अरे, मेला देखे जाती बाटी कि इलाहाबाद नहाए जाती है? बैगिया वैगिया में का रे मटकी? अरे जीजा, एमा कपड़ा उपड़ा बा। अरे, हमरे सबके कपड़ा उपड़ा बा, यही में साड़ी वाड़ी ले आई। अब चल के वही कुंडा में नहाए बा। अच्छा, देर ना करा चुलबुला के बप्पा, दरवाजा खोला करवा के बैठी हमरे सब। खोला जल्दी गेटवा चुलबुला के बप्पा। कौने गेटवा में बैठबू मोटकऊ? अरे, करवा के अंदरवा में बैठा जाए और का। एसी ओसी तो लागी नहीं अंदरवा में। गर्मी में तो मजा आई जाए बैठे में। मोटका, एक दाएं आपन देह देखा, एक दाएं करवा देखा। कहाँ अमाबू हमा, कहाँ बैठबू? ओए, तब कहाँ बैठ के चला जाए हमरे सब? चला वही कारे के ऊपर बैठा, वही बैठ के चला। अरे जीजा, तू कस मजाक करता है, करवा के ऊपर के बैठ के जात है? मजाक नाय करत हई जानी सढ़वाइन, वैसे करहिन का परे। अंदर में जगह नाय ना इतना मोट मोट मेहरारू के बैठावे का। चला वही ऊपर हमहू बैठत हई और तोहरे सब बैठा। हाँ, हवा ववा लागा करे बढ़िया, एसी कौनो जरूरत ना रहे। हाँ जीजा, हाँ सही कहता। गर्मियाँ बड़ी तेज होती बा जाने, ऊपर बैठा रहा जाए तो हवा लागा करे बढ़िया। अच्छा चला बैठा, फिर ऊपर बैठा हमरे सबका। चला बैठा, बैठा फटाफट। अरे मेला दिलों का आता है एक बार, आके चला जाता है। मेला दिलों का आता है एक बार, आके चला जाता है। और एक बात सुन लिया जा दोनों जनी, मेला मा सब जने साथे रही हमरे साथे, हमार अंगुरी पकड़े रही दोनों जनी। हाँ, मेला मा बहुत भीड़ होत है, वहाँ मा हेराय जाऊ तो मिले वाली ना यहाँ। बनवारी पांड़े कौनो गर्जी ना ना कि तोहरे सबका हेरब चल के हुआँ, हम भाग आउब अगर न मिलबू। अरे जीजा, हमरे सब ना हेरावा जाए, का के दारा थोड़ा होई? अरे सढ़वाइन, तोहका नाय कहत हई, तोहरे तो कुछ अकिल हइये हुआ। मैं तो सबसे ज्यादा फिकिर यही मोटकी के होत बा। पिछली दाएं गा रहन इलाहाबाद नहाए, वही मेला में यही मोटकी हेराय गई रही। अब भैया इतना हेरन भाई, हमार दिमाग खराब होइ गवा। एक तो ये अनपढ़ गंवार मेहरारू बा, केहू के नावो गाँव नाय बताए पावती। इलाहाबाद में भैया पूरा मेला हेर डारेन, कहूँ नहीं देखान, पता नाय कहाँ रही। ओकरे बाद भाई जाए कोई पुलिस वाले के लगे अनाउंस करवाएन, तब आई मोटकी। अरे चिंता ना करा जीजा, अब की हम आई साथे, दीदी के साथे रहब हम, इनका ना हेराए दियब। देखिए सढ़वाइन, नहीं देखा बचावे चक्कर में तोहू हेराई जा। अरे हरदम हम ना हेराई जा जाने, अब हमहू का कुछ जानकारी होइ गया बा। अरे रुका हो, रुका बनवारी बेटा, रुका। यह देखा आए गे सारे राहु केतु पनौती लगावे। अब एनन सारे पनौती लगाए रही ना, जरूर कौनो न कौनो अपसगुन होए। अरे रोका भैया बनवारी, रोका गड़िया। का रे सारे सुखा, का वा? सारे जात रहन मेला देखे, सारे टोक दिहा। अरे बेटवा, हमरे सब चलत हई हो मेलवा देखे, हमरे सबका बैठा लेते गड़िया पे। हाँ भैया, हमहू बैठाई लिया, ओ हमार साइकिलिया पंचर होइ गए बा, नाहीं त हम साइकिलिया से चला गा होइत। हाँ बैठाई सारे तोहरे सबका, सीट फुल होइ गए बा। अरे बेटवा, करवा के अंदरवा वाली सीटिया तो खाली न होए। अब्बे बैठाई ले बुढ़ऊ तुहे, करवा के अंदरवा में बैठी है सरऊ। पता नहीं 4 साल से सारे नहाए हा कि ना, पता है अंदर वाली सीट में बैठे। जा सारे वहाँ राम सुगम के ठेला मांग लावा, और वहीं बैठ के चला जा दोनों जने। अरे भैया, ठेला से राजू बहुत लेट होइ जाए, तब तक मेला ओला खतम होइ जाए। तो हम का करी सारे, का हम मेला देखावे के ठेका ले हई? अच्छा अब हटा बगलिया, तो सब राही में से हटा, हम सबका जाए दिया, लेट होत बा। अरे बनवारी बेटा, बैठा लिया हमरे सबका, गरीब आदमी होई। अरे बुढ़ऊ तू गरीब है, दो दो तीन तीन पेंशन आवत बा खाता में, मोदी अलग से पैसा भेजत है, और जवन सारे लाखन करोड़ों रुपए के जायदाद जमीन बा, उ के कया? अब्बे कह दिया बा, आध बीघा खेतवा हमें दे दिया, तो सारे कहबा कि नाही, हमरे पतोहिया का, हमरे बेटउआ का। अरे बेटवा, तू तो यार कानून बतावे लाग्या, बैठाए ले बेटवा हमरे सबका करवा पे, बहुत लेट होत, मेलावा नहीं खतम होइ जाए। अरे सारे, जब जगह ही है ये ना, ना कहूँ कारे में सीट फुल होइ गए बा, तो कहाँ बैठा ली तो सबका अपने खोपड़ी पे? अरे चुलबुला के बप्पा, चलते जल्दी, नहीं तो मेला वाला सब खतम होइ जाए। अरे देखत है सारे आए के रही हम खड़ा होइ गया है, चढ़ा दे का? अरे छेदी काका सुखी, हटा बगलिया, हमें सबका जाए दिया, नहीं तो चढ़ा दिए थे गड़िया, हाँ। बगलिया आ जा बुढ़ऊ, नहीं तो ऊपर जाबा डायरेक्ट अब। अरे छेदी काका, बनवारी अपने सबका ऐसा ना बैठइए जान्या। चला कल्ले मोही पिछवा लटक ही जावा जाए गड़िया पे, वैसे लटक के पहुँच जावा जाए मेलावा। हाँ बे सुखा, बढ़िया दिमाग लगाए, चल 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 जल्दी। चला छेदी काका, कल्ले से वही करवा के पिछवा लटक जावा जाए, लटक के नहीं से चला जावा जाए मेलावा। अब सारे का तुन्हन मंत्रणा करे लागे काने में, बगलियात हा कि ना सारे, चढ़ाई दे करवा। हाँ, जा बेटवा जा, बगलिया जात हई हमरे सब, जा, डिस्टर्ब ना करब तुहे। अरे मेला देखे बनवारी चले भैया, मेला देखे बनवारी। अरे साथे मा मेहरारू सड़वैन्यू बाटिन, भैया सड़वैन्यू बाटिन हो सड़वैन्यू बाटिन। अरे BMW पे कई के सवारी चले, मेला देखे हो भैया बनवारी चले। मेला देखई बनवारी चले हो भैया, मेला देखई बनवारी चले। अरे भैया, हमरे सब चलत ही मेलवा देखाए। हाँ, ये देखा था लटका ही करवा के पिछवा। भैया, तोहरे सब आई जावत जब मेला देखाए, चला घुमाए दियब हम। ई पिछवा से कौनो बोलत बा का? अरे छेदी काका, चुप रहा हो, चुप रहा, बोला ना, नाहीं त बनवारी जान जइहें। का जानी कौन बोला यार, पता नहीं मनई रहा कि कुकुर रहा। अरे देखत है बे सुखवा, सार बनवरिया अपने सबका कुकुर कहत बा। अरे छेदी काका, तू चुप रहत्या राजू, तोहार तो मुँहइ नाहीं बंद हुअत बा। अरे कुकुर कहा चाहे बिलार कहा, कौन फरक परत बा अपने सबका? चला कौनी खान बस मेलवा पहुँच जावा जाए बस।